का हो, तू रिसियाए के हियाँ का करे आके बैठी हो? के तोका बताइस कि हम रिसियान हन? मने हम रिसियान कहाँ हन? अरे घर मा गर्मी लागत रही, चुपाई मार चली आएन। गुप्ताइन भौजी कहत रही कि मोटका रिसियाए के बादे सड़किया पे गई हैं। अब बताओ, तोहरे पीछे पीछे हमें भाग के आवे के पड़ा। तू और तोहरे गुप्ताइन भौजी, दूनो जन के बड़ी साँठ गाँठ है। मने हम कहूँ निकरबो ना करी। जीव आजिज भर रहा। घर मा मार के जवन है, पसीने पसीने तर बतर रहेन। हम कहा लाओ तनी भर हवा खाए आई। तो गुप्ताइन भौजी तोहरे कैसे पता चल गया हम रिसियान हन? ऐसा है महारानी कि तोहरे हर एक नौटंकी का खबर हमें मिल जावा करत है। गुप्ताइन भौजी हमार बहुत मदद करत ही। अरे अगर गुप्ताइन भौजी ना होती तो तू हमें नाको चना चबवाए दे होती। तू खाली गुप्ताइन भौजी के चढ़ाइन पे चलत हो। एक ठो घर मा पंखा नाहीं बा, कहेन ओका बनवाए दियो, तो ओका तू ले नाहीं जाते बाजारी बनवाए। अब बताओ, घर मा गर्मी लागत है, तनी बहिरे निकल आएन, तो तू गुप्ताइन भौजी चढ़ाए दी कि रिसिया गई है। अरे अब गुप्ताइन भौजी कहीं रहा तो हम चला आएन पता करे। अब यही लिए तो आएन है तुमसे पूछे कि रिसियान हो, का बात है। और रही पंखा के बात, तो कि रुक जाओ, तनख्वाह मिले तो पंखा सही कराए दिया। अंगना में जवन नीम रही, वका तो तू कटवाए दिहो, दुआरे पर के गुलमोहर छटवाए दिहो। अब ओमन पतियो नाहीं रहि गए, और घर मा पंखो नाहीं है। जीव उबियात रहा, तो सोचेन चलो बस स्टॉप जौन पेड़वा बा नीचवे चढ़ाए ली, चली आएन। लेकिन तू और तोहरे गुप्ताइन भौजी, हमें लागत है जिए ही ना देबो। नाही मोटका, ऐसी बात नाही बा। अब पेड़वा देखो का भय ना कि जरूरत रही रुपया के, और ठेकेदरवा कहिस कि हम रुपया दे दियब, तो कटाए दिहन। लेकिन एकर हमहू का बड़ा दुख बाय कि मने बताओ, हरा भरा पेड़ कटाए दीन गए, और इतनी गर्मी होती बाय, और यह गर्मी में मनई मनई पस्त हैं, पूरा गांव ऐसा ही बिना पेड़े के वीरान बाय। पहिले देखो कितना गांव हरा भरा रहत रहा, सब चारों तरफ पेड़ रहत रहे, चाचा दादा नीचे बैठ के सब छहावा जात रहा, ताश खेला जात रहा, पीपरे के पेड़ रहा। तोहार बतिया सही बा मोटका, अब काव बताई, कुल गड़बड़ होई गवा। अच्छा चलो, अब की है जुलाई आई गवा, बरखा हुए तो कुछ नवा नवा पेड़ लगावा जाए। अब समझ में आए तोहरे? एक बात जान लियो कि अब की अगर पेड़ पल्लो ना लाग, तो अबहीं तो खाली तोरे भौजी कहत रही रिसिया गइन है, वो तो झूठे बोलत रही, लेकिन अब की हम फुरे रिसिया चली जाबे का जाने रहो। अरे अरे मोटका, टेंशन ना लियो, दुई ठौर नीम और दुई ठौर महुआ और दुई ठौर गुलमोहर, यकर ऑर्डर दया हन। और आवे दियो 10-15 तारीख का, जैसे पानी बरसे, तैसे भर से जवन है लगवाए दीन जाए। अब एकरे बाद 2-4 साल बाद जब बड़ा होइ जाए, वही नीचे छहायु, रिसियाओ ना, चलो चली घरे। अबहीं जब तक देही के पसीना झुराए न जाए, तब तक हम घरे न जाब। देखो कितनी नीक बयार बहत बाय, मन कहा तो यही वल्ली के सोई जाई। अरे नाही यार मोटका, जनतू नाई, बड़ी बेइज्जती हुए, तू हियाँ वल्ली के न सो, चलो चली घरे। और अब की जौन है, मार पेड़े पेड़ गाँज दिए, तू काहे टेंशन लेहे हो यार? अब इतना कहत हो तो मान लीत है, और चलो चली, लेकिन एक बात जान लियो, अब की बरखा में अगर पेड़ ना लगायो, तो एका जान लियो, मोटका से बुरा केउ हुए नहीं। अच्छा ठीक है माई, टेंशन न लियो, चलो चलिए, चलो उठो। चलो, चलो। तो भैया लोग, हम तो मनाइ लिहन लइके जाइत बाय, लेकिन आपो सब एक चीज के ध्यान दे रहे हो कि अब की बरखा मा जहाँ पायो खाली स्थान देख के पेड़े पेड़ लगाए दिहो भाई, ई गर्मी जीव लेहे लेती है। देखत हो, तोहरे मोटका रिसिया के चली आ रही, लेकिन आयन तो वका कबूली नाई। चलो फिलहाल आपो सब ध्यान राख्यो आपन, और जितना हो सके अब की पेड़ लगायो भाई।